सब आ रहे हैं, यहाँ घंटा से इंतजार करते रहे, जीजा आवा, जीजा, जीजा, जीजा के इंतजार करते रहे, जो सब बैठी रहे सखी सहेलर चुल्लू पुल्लू। अरे। कहाँ गए नो सब? सब गए स्कूल और का तो कल। अरे हम तो आज इंतजार करते रहे। हाँ जानू। अरे आप बोले थे मिलने के लिए आए नहीं, अभी तक आप कहाँ पे हो? अरे मैं आऊँ, कहाँ पे मिलोगी? अरे वही बिलखुड़वापुर में। बिलखुड़वापुर में बताओगी किस जगह पे? वही एक रोड गया है, उसी के बाजू में देखो एक बगिया है। हाँ, हाँ, हाँ। वहीं पे लेफ्ट साइड में मैं बैठी हूँ। चलो मैं आ रहा हूँ। आओ, नहीं तो घर वाले भी आ जाएंगे, आओ जल्दी से। मैं आ रहा हूँ। अरे यार, कहाँ जात बा? आ गया यार ये। कहाँ जात बा यार? कहाँ जाता भैया? अरे यार, सुबेरे सुबेरे अरे यार, तो इतना सुबेरे जाता है भैया, इतना सुबेरे न जाए के मतलब हमका लागत है कहूँ तगड़े चाल में जा रहे। अरे यार, मौसी आए है, जात है, चीनी चाय पत्ती लाओ तो कत यार, और अरे तोरे मौसी सुने, फूफा ना आया, फूफी आया है, झूठ बोलता है, हम बैठा ले चला फिर। फूफा आया तोरे तो। फूफा ना आया, अब जात ही जानता है, सामान लावे जानता है। हाँ। रिश्तेदार आया है। लिया चला यार भैया हमका यार। कहा थे यार, हम न लिया जाए पाओ। चला भाई। चला अब बैठा यार। चला भैया लिया चला हो। चला भैया। जबोधर काका, चला। चला। भैया जबोधर काका की। चला हो, उतरा। चला भैया, जबोधर काका। अब चली भाई। हाँ, हाँ, जा, जा ना। अरे, रहा 10 बजे आवे का, आवत है 1 बजे की। कहा था बहुत मजा आता है। अरे यार, जानू, जान, उ बकलोलवा मिल गया है रस्तवा में, चिलगोजरवा, जौने के मुँह ना देख ली, सुबह सुबह सब नाश हो जात। अरे हटा। मैं आई जानू। का रोज कैसे नाटक हो गया है? अब का करी जानू? कहा 10 बजे आओ, 10 बजे आओ, पहुँचत है 1 बजे। अब उ का करी, लेट हो जाए, जान यहाँ बहुत काम धंधा रहा, देखत गया सुबेरे सुबेरे, लेकिन तोरे प्यार में हम पागल हो जाए। नहीं, आज हम कुछ मानब ना, न तो का सब आ रहे हैं, यहाँ घंटा से इंतजार करते रहे, जीजा आवा, जीजा, जीजा, जीजा के इंतजार करते रहे, जो सब बैठी रहे सखी सहेलर चुल्लू पुल्लू। अरे। कहाँ गए नो सब? सब गए स्कूल और का तो कल। अरे हम तो आज इंतजार करते रहे, क्या ना 10 बजे आओ, मिले भी ना, जौन 1 बजे आवत। हाँ। यहाँ लेट हो गए तो एक बार, अब मैं बार बार बतावत यहाँ तू, भाई देखा तो का हम प्यार करी थे का तू जान थुक ना है। अरे ओका जानी थी कि वो देखी थी, बहुत आता है। हमरे सामने आवे बतौबे तो भी बहुत प्यार करी थी। अरे तो जाना करा, समझा करा, तू ऐसे जौन है गुस्सा जा, तू गुस्सा ना करा। बतावा, उन्होंने लिया, अरे यार, मिले भी ना, जीजा, जीजा, ये जीजा, जीजा तो भाई 1 बजे आवत है। तो बाद में फिर बुलाऊ, उनसे मिल लेबे, ठीक है? ठीक है, अब जब समय देवत मिले आया जाओ बाटे। और बतावा जानू का? सब बढ़िया बाटे, देखा नहीं, केहू देख ना ले, पीछे से आया, बहुत मजा। ओ, चूतिया बनाए के हमका काहे काम से जाता ही हो। अरे हो देखा तो कहाँ बैठा बाटा यार, बहुत बढ़िया साथ बैठा बाटा यार। हमरे भूख लाग है, हमका कुछ मंगवावा, हम खाई। ठीक है जानू, हम जात ही लेके आवे, ठीक है, ही बैठी रहू, देखा जौन मिले उहे हम लेके आवे। ना, खट्टी चटनी जरूर मंगवाए दे। अभी जिंदा हूँ जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो। हाँ? ये के हम बैठी यहाँ हो? का लागत है भाई भौजी। ओ भौजी। का हाल है भैया के यहाँ? अरे हमका ना पहचान, तो भौजी पहचानू ना है? नाही भैया, पहचाने ना के यहाँ। अरे हम नहीं दोस्त ही। के के? अरे तोहरे नहीं के। ई मुड़िया महाराज के? हाँ, नहीं दोस्त ही। अरे भैया, का कुरकुरे कुरकुरे लावे आवत होइहैं, तोका देखिहैं तो बहुत बुरा मानिहैं भैया। कुरकुरे लावे गा हैं? हाँ। केथा बरे? अरे हमार तो भूख लाग रही, हम कहे जाए के लेके आवा समोसा कुरकुरा जौन मिले। तो भौजी वो कुरकुरे लावत हा तो हमार ध्यान ना देत गया तू आजकल। अरे का ध्यान दी भैया, जौन आटे गा हैं हुआँ कुरकुरे मंगाए बे, देखिहैं तो कुछ बोलिहैं, आज कहिहैं कैसी बतलात रहू तू। उन्हीं से प्यार चलता है तो है, हमार कोनो ध्यान ना आया है। नहीं भैया, ध्यान देत रहे, देखत रहे, दूरी जात रहा था गाड़ी से, हमके का बोलाए। कहाँ ध्यान दिया तू भौजी, तू ध्यान बिल्कुल ना देत क्या हमका? रोज ध्यान देत भैया। ये तो आज हमका आ रहे गोरू देखे, इस मौके पे दिखाई जाऊ, ना दिखाबो ना कर तू हमका। अरे तो कुरकुरे ले आवे गा, हमहू तोका कुछ मंगाई दी, खाई लिया। का मंगा देबे तू? अरे मंगाई दी, ठंडा उंडा पी लिया, नहीं है, ले अब एक काम करा, ले ई पैसा रखा, जौन मन करो अपन खाई लू। अरे हाँ, बड़ी लंबी लंबी नोट रखे है भैया। अरे तब तो कुरकुरे खियावत, हम तोका इतना पैसा देता है, तबो नहीं रखत क्या? आज हम पैसा ना लेब, हमरे भैया आवा, बाबा सही आवत होइहैं, बहुत बिगड़िहैं। एका रखा, जौन मन करो अपन मिठाई मिठाई मंगाए खाई लू, लेकिन हमार थोड़ा ध्यान दे भौजी। ठीक है, तोका ध्यान देब भैया। कहाँ ध्यान देत जा? बराबर ध्यान देब। मगर तू कह दे, चला जा, आवत होइहैं। हाँ, नंबरवा भौजी। ठीक है देवर, आपन जौन आटे नंबर देहे जा जौन आटे, अब फोन करब आज। हाँ, नंबरवा लावा, मोबाइल में लिख दी तोरे। हाँ, लिख दे, लिख दे देवर जौन आटे। हाँ, तो कथन जाके फोन हाँ, ले, नंबर दे दी ना, अब ए पे फोन करू। ठीक है, ठीक है देवर। ठीक है, फिर का फोन करू। ठीक है, हम चलते हैं, इनका ध्यान दू भौजी आप। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है, हम चलते हैं। हाँ, ठीक है। अब मैं लेके जाऊंगा अपने जानू के बिना। ला जानू, कुरकुरे ला ही तोहरे बिना। हम तोका हियाँ देखे के साथे बैठी रहू अबहिन, झलक हमका देखान है। 5 रुपया की चीज लाए, कुरकुरे खियाया, कहा था झलक देखे के, का झलक देखे तू? हम देखे कि आ रहा काला काला आदमी। कौन